ना बूढ़ा। हाँ, तो हमका मरबी? हाँ, हम तू का मारब। तो हमका मरबी? मारब ना, का तू का फूल झारा? मार, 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 मार। अरे राम रे, अरे हो देखो। अरे, ये का हुआ ये? ये का हुआ? अरे, का आई हो? कैसे कैसे ई घरा भा है बतावा, सब फैला है। एस गंधा झाड़ू वाड़ू कुछ लागिन ना नहिया। अरे राम रे, उजरकी भैंसिया खाली खाए के सोवत होए बस। बतावा, ये हमार खटिया है, हाँ? ये हमार खटिया है, बतावा। ई खाए वाए के हियाँ ई प्लेट धरा है हो, हैं? बतावा, ई जूता धरे के जगह है, हैं? ई हमार खटिया है, बतावा। तो बड़ा भैया, देखा, सब जैसे मन कहत है वैसे हैं। केहू बोला तो अब चढ़ बैठा थे तुरंत, हैं? का बताई, कहाँ गए भैया? हाँ। का भा? का भा छोटुआ, काहे चिल्लात है? पता है। ई खाए के यही थरिया धई उठी। हैं? ई जूता धरे के जगह है? हैं? अरे, तो रख दे होंगे भूल से, का भा? हमरे मुड़वा पे धई दे, सही। मुड़वा काहे रखा था? धई दे, धई दे, धई दे। मुड़वा ना रखा बाबू। धई दे भैया। ना रखा। काहे गुस्सान है, का बात है? गुस्सान हम यही थोड़ा साफ सफाई करवा के देखा था, बिछौना आए, यही सब आए, खटिया, जहाँ मन कहा था, वहीं एका जौन है, खाए के बहाए दे हैं। उजरकी भैंसिया खाए के खाली सोवत होए, ओका कुछ करे के तो है ना। अच्छा, वो सब छोड़ा, तू ई का लटकाए है जौन है? ये हमार नारा है यार। जैसे कि कौन नारा रहा था? ये खुल खुल जात रहा हरदम। खुल खुल जात रहा तो मैं ईटा रख के आ का? नहीं, लेकिन मोर भाई, थोड़ के साफ सफाई रखा घरे के, राही के घर आए रास्ता के। अब्बे मान ल केहू आवे जाए, सोचे कि लाओ 2 घंटा आराम कैली या सुस्ताई ली, एकाध लोटा पानी वानी पाई मांग के पी ली। तोहरे सब तो यस करे रहबा भैया, तो कैसे जौन है? चला, हमें सब कई लेब साफ सफाई, लेकिन जौन पानी पिए, बतावा। जौन नड़वा लटकत है, कोनो लेडीज अगर आइस देखिस हियाँ, तो वैसने शर्माए के भाग दे, कहे बुढ़वा छिंदरा है का ई? कुछू न कहे। देखा था कैसे कैसे बांधे यहाँ। परेशान न करा भाई, जा हमका लेकर रहा जा, और ओका कह जा तेरी साफ सफाई करे ना, यही लठिया ना तो मुँह हम डाल देबे हमें के जने के। बहुत गलत बात करत है तू, जौना बुढ़ाती में जौना सेठियात है धीरे धीरे। जा तब बड़ा भौजी का। हाथ पियल पियल वाला रहा है। इनका रहा से ना आई ना। हाँ? उठाए के लठिया यार, तो आ जा, तोहरा मुँह में के मार दिया। अरे मोरी माई रे। तो रहा से ना आई ना। अरे मोरे बप्पा, ई का कह दिहिस रे? बतावा ले, मारा रे। हे भगवान, ते हमका मरबे? नहीं, तू, आवा। ओ, फेल दे, मर जा। तो हमका मरबे? काटू नहीं क्या? इनका खाए के वाला रहा है, सुना है ना? तू ई सब वैसे गंधवाए रहबी ते? हाँ? घर द्वार हमारा जहाँ जहाँ मन करे तवन करब। अरे भैया रे, ई तो बहुत गरम भाई। नहीं। अरे राम रे, हम जिभिया मुँह में डाल के खींच लेबे, हमसे ज्यादा बोलबू तो का बता देते हैं। अरे तो हम तोहरा मुँह में ओली आए के निकल आऊबा। हाँ? तबे तो तू हमरे घरे में हा। नहीं। हम छिनरा ही तबे तू हमरे घरे में हा। हाँ भा बाबू, काहे लड़त हा? यार का करी न लड़ी, देखत हा हम इतना खाली कह देहन जूता ऊ खटिया पड़ा है, टाठी प्लेट खटिया पड़ा है, केहू आवे दुआरे बैठे उठे कहा 2 घंटा सोहताए ले, पानी पी, तो ई घर देख के चला जाए। तू बरबरात है, ई मारे गुस्सात में है। का करे, निर्बसिया बात है, निर्बसिया हुआ, जेकरे ओकरे हियाँ साफ सफाई रहे, ला, बोले ना ला, बात बताई। हमार सोटा जा। जाए दे, मारू ना, जाए दे इनका। जैसे तोहार सबके मन कहे वैसे रहा, जवन मन कहे उ करा। आग लगाए जब बढ़ जाए, हमका मन कहे खाए पिए के दिहू, न दिहू हम आज से बोलब ना, लेकिन हमका मारे करबू तो यही सोटा से जौन जौन सोटा मारब, उहू का मारब और इनहू का मारब हम। अरे मारा। निकाल दे, बेकार बच गया नहीं, अब मार देती, चला जा, बोला ना ज्यादा, जा, आराम करा जाए। बेइज्जती करवावत है सब। जा लेटा चुप से। अबहिन हमहिन नंगई मचाई तो कहे कि बुढ़ौना छटिया गा है, पतोहिया के रहे ना देता है, ये सब अपने ना सही यहाँ हो। जब बुढ़वा के राज रहा, तब रहा बुढ़वा के राज का। हाँ। लेट। हट! दिमाग खराब करे है हमार। सिर्फ कहते तो ही लेट गया। लेट जाई सारे, जीते मार डारा हमें। यही वजह से हमार मेहरारू भाग गए, नैहरे चली गए अपने। खाली बौरा करत है। कहीं ना लेट गया तो मार। चुपचाप चाहे दुई कवर खाए के लेटा रहा। खराब के है यहाँ हमार, सब पतोह का तंग कइ दे, भाग गए वो। वो सोचा तो ये पहले की भागा, दूसर क्यों भागी जाए? वही काम करवइया आई है। ये रहा अकेले टांग फैलाए के। का करबा यहाँ अकेले? भैया देख ना पउबा ये अत्याचार होए। ये ऐसा रहे। कौन अत्याचार होता है यहाँ? अत्याचार होते हैं भाई, जब हम कुछ बोलत ही हमार सुनवाई ना ना भैया, तो हमरे रहे कौन फायदा है यहाँ? अरे, अरे भगवान। टेबुलिया से पड़ी आई है। अरे भैया, सब नाश हो गया। ये आ गया, ये जाता है। ये जा, जा तू बात कर। है ना? परेशान कइ देहे हैं सब जने, घर दुआरा न झाड़ू लाग है हियाँ, ई कथरी बिछौना ऐसे ना है हियाँ, हगा मूता ऐसे फैलाए दीन है। देखत है, इसे देखे का कहे, एका सब घरे में फैलावे चाहिए भैया, अंदर में। आए, हम बोली त हमरे मुँह में लाठी डाल देती हैं, कहती हैं, बतावा। आए, कि कहती हैं। पनिया ना लागे। आए? खेतवा में पनिया ना लागे। पनिया लागे चाहे बर जाए, हमसे का मतलब है भैया? तो का खाबा आज हम? जा, जा तो पहले घरे जा, तो उनसे बतला पहले घरे। अरे न गधरा ढकेला था तू। उ काहे बोलत है चिभे चिभे? काहे न बोले? दिमाग खराब कहे हा तोरे सब। तोरे से सहुरवा बा। पनिया लगा तो कहबा नीक है तो कहबा का पेलबे? पेल लेबे। जौन तोरे सबके हमार घर उजर गा तोहरे सब जब से आऊ। अबहीं का उजरे? अब देखा, अब उजरे। जानती है? जैसे तो सहूर बा वैसे बने। हम तो एकदम तंग आए गई भैया। अच्छा, अच्छा चला, लेकिन अब से अगर कुछ करबू तो हम मार के लेटा देबे के जने का। हमरे हाथ में दुइ दुइ मर्डर लिखा है, तीन तीन मर्डर। अब खून होए, या तो हमार कहा होए, और या तो हम घर से निकर जाबे, और या तो तोहरे सब सही से रहबे। ना हम अब्बे कंप्लेंट करब जाए के, कंप्लेंट थाने में। जा का आवा देखिन कौन बताए यहाँ। हम बुलाऊ पुलिस, अब सब कुछ शांत न हुए ये मामला। हाँ, थाने से आए, पक्का जब कंप्लेंट करब, तब समझ में आए सबके। एक एक जने सोटा लाए मारे, हमार बेटौनो वैसे है, वैसे तोहरो सब है। उ खाली वही लाली पाउडर देखे और घरे में पड़ा रहे, वैसे तुहू खाए के पसरी रहबू। कौनो काम धाम तो है ना का, ऐसे बहा दी, ऐसे न कौनो झाड़ू न पोछा, जूता हमरे खटिया पर परा है, खाए के उसे बहा दी, बर्तन चाहे कुकुर चाट के चला जाए भैया। बियाह के आही उड़ार के ना आए ही। हाँ। ओलरी रहा वैसे, देखा वैसे। हम कहत ही हमसे जबान न लड़ाऊ। हम कहत ही करबा का तू? हम कहत ही जबान न लड़ाऊ हमसे। करबा का? ना, अब बहुत बुरा होइ गया यार। आज बुरा होइ गया, आज होए बुरा। हाँ, तो हमका मरबी? हाँ, हम तुका मारब। तो हमका मरबी? मारब ना, हमका तुका फूल झाड़ा। मार, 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 मार। अरे राम रे, अरे हो देखो, अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे भैया, अरे, अरे भैया, अरे मोरी माई रे, अरे। बोला ना, चुप से बोला ना रहा। अरे मोरी माई रे, अरे बहुत मारी रे। अरे, अरे भैया, जा भाई, जैसे मन कहा वैसे रहा। हमसे देख ना जात, लेकिन बोल दीस रहा, इस ना रहा। ये सब आतंक मचाए है भैया हमार छोटवा, दे दे बाबू छोटका, दे दे भैया, तुहू सब वही सबके ना हो जा। का होई गा हो? अरे भैया, हाँ? का बताई तू का? का भौजी? तो हाँ? मारी ही? भौजी मार के लवड़ार दी। अब हम जाते ही थाने कंप्लेंट करे। जा थाने जा तू। हाँ, कंप्लेंट करे। हाँ, हमार मोबाइलो ना, ना कब बस 100 नंबर, 100 नंबर मिलाए काम ना करे। ले, मोबाइल दे दे, ले। इनका, ले, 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 ले। इनका हम 200 नंबर वाला पुलिस वाला। अच्छा, ले, ले, मोबाइल ले, ले। इनका हम 200 नंबर वाला पुलिस बुलाए के, अब हम थाने पे उल्टी है। अब सीधी कर दो मोबाइल। मोबाइल पकड़ सहूरा है। हाँ। गए, गए घंटी। ले लगा है। हेलो, अरे साहेब, बहुत जल्दी हमरे घरे आवा, हमार बेटवा तो साला मौगा निकर गा, अब पतोहिया मार के लेटाइ दिहिस हमका। अरे भगवान, मारिस करिहइयाँ और हियाँ हमार आगे के इंजन पीछे होइ गया हमार। बहुत बुरा मार दिहिस। इंजन पीछे होइगा? हाँ भैया, यार, चला भाई। चेक कर ले इंजन ना, चेक करा। फालतू ना बोलो, मही लाठी डाल देत रहो, एका बता देते हैं। नेटा, नेटा मारे। अरे साहेब, बहुत मारे हैं। चला, हाँ, चला, आवत, आवत, हाँ। आवत ना, 5 मिनट पहुँची अब। चला। लोटा, लोटा के मारी। सीरियस हो जाना, लेट जाएंगे। भैया, लोटाए के मारी, निहुराए के मारे हैं, खड़ो कई के मारे हैं, कैसे, कैसे बताई भैया। लेट जाए, पुलिस आए। हाँ, यही लेट जाए, लेट जाओ के बाद आए तब पूछताछ करे। लेट जाए।